का यार नितिन भाई? हाँ। एक दिन गए गेहूं बेचे। हाँ। हमरे बाबू पकड़ लेहेन। हाँ। उहूँ तू हमरे साथे रहा। अच्छा। फिर गए पियरा पेरावे। हाँ। आधा लीटर तेल बेचवा के भाई पैसा खर्चा करवा दिया। चक्की वाला हमरे बाबू से बताइ दिहे। उहूँ म हम मार खाए। फिर गए आलू बेचे, 5 किलो आलू के दाम तू खर्चा करवा दिया। अब हमरे बाबू आलू जोख के दीन रहेन, उहूँ म पकड़ा गए, उहूँ म हम मार खाए। अब एका हमका ई बतावा कि एका हम का समझी? अरे यार विजय भाई, तू भया पागल। ये यार दोस्ती। अच्छा। कि हम तोहरे हर मुसीबत में साथ दीन है। क्या बात कर रहे हैं? एका दोस्ती नाहीं, एका कहते हैं पनौती। वह बहुत बड़ा पनौती। माने? जहाँ जहाँ गया है हमरे साथे, एको काम सा शुद्ध ना है बा। माने हम पनौती है। पनौती है ये यार। हाँ? बाल छोलवा देहा, लेकिन पनौती ना है। अच्छा विजय भाई। हाँ। मान ले अगर तोहरे अकाउंट में 3-4 करोड़ रुपया आ जाए, हाँ। तो तू का करबे? अरे यार, तब तो पूछा जिन, प्रधानी लड़ गया। अच्छा। प्रधानी लड़के का? हाँ। प्रधानी लड़के करबे का? प्रधानी लड़के पूरे गाँव के मारिया चोद। पूरे गाँव के? हाँ, जहाँ जहाँ घर है, सब तोड़वा के खड़ंजा बनवा दे। तो का? पूरा गाँव को वोट डालब। तो का इस तरह प्रधानी के जीतवाए यार? पैसा। बात तो सही है। 4 करोड़ आने दो, फिर हमसे बतियाना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ये का करता भैया? अरे, हमारा घर है यार। क्या बात कर रहे हैं? हाँ? हियाँ कहाँ घर रहत, हियाँ कहाँ रहत है? या बसवा पे। अबे साले। बसवा पे? हाँ? अरे यार, तू चुड़ैल है का आदमी? यार, अब तो ई रात की तोका पता चले। अरे मच्छर, मच्छर बैठा है, मच्छर। बड़ा हरामी हो। मच्छर बैठा। तो ऐसे कैसे भगावा जाता है यार मच्छर? अरे भाई, खूनवा पी ले। अच्छा। ई सब सोइट जाता है, सुखाई के डांठा हो जाता है। ऐसे कैसे भगावा जा? गुजारा करा ही जानता है। लिहला मार हमर। ठीक है हमारे। अरे गड़बड़ात रहा भैया, गड़बड़ा गया यार। फिर से याद करी। हाँ, तो आ गांड मार के चली गए, वो यार तोरे मुँहे पाई है। अच्छा। अबे साले। गजब टू बी वाला। नहीं यार, गड़बड़ा। ना, सही कहा। क्या बात कर रहे हैं? जौन हियाँ रहा था अंदरवा ना, कबो कबो मुँह ना आ गया, ऐसे ऑटोमेटिक अपने आप निकल जाए। हाँ तो दोस्तों, कबीरदास जी कह गए हैं कि ऐसी वाणी बोलिए मन का पाख होय, औरन को शीतल करे, आपो शीतल होय रे भैया, आपो शीतल होय। तो कबीरदास जी के कहने का ये मतलब है कि कभी किसी को ऐसी वाणी मत बोलो, ऐसी बात मत बोलो कि सामने वाले के दिल में ठेस पहुंचे या उसको तकलीफ होवे। बात तो सही है। सदैव इंसान को मीठी वाणी का प्रयोग करना चाहिए। अच्छा। और कभी किसी को गलत नहीं बोलना चाहिए। बात तो सही। इससे, ए, हट रे भोसड़ी के। हट। हाँ, तो मैं कहाँ पहुंचा था? एकरे ऊपर जी रखा बिट्टी, एकरे ऊपर ना रखा जल्दी। ए, जात है बजारे। अच्छा। हल रखे रहे, तो जाया जी यहीं रहा, एका खिलाया। ठीक है? ठीक है। भैया, ए भैया, ए खोपड़ी वाले भैया, गोलैया लेते आया। गोलैया मंगाए भैया। मात मात गोलैया है तो है मुँह लेके जाओ।